पतोहिया लागत बा कि झगड़ा करे रही का? का बताई बहिनी, हमरे त कुछ समझ में नाही आवत बाई ना, जीव हमार कचाई गा बाई। पतोहिया त पतोहिया बाई ना, लड़कवा हमार वही रंग मा रंगा जात बाई। अबहीं तक के रहत रहा ना, कहूँ से आवत रहे दहिजरी पुतऊ, त हे अम्मा का बलकार दियत रहे, अम्मा खातिर चीज जेवर कुछ ले आवत है खाए पिए कहीं। और जब से मिहरी आए गए बाई ना, तब से अम्मा का पलट के दियखत नाई बाई कि दियख लिया। मोर जीजी, तू मरी जात है हमार भैया हुए, हमार भैया हुए, कहत कहत। लेकिन तो जिज्जी हमें लागत बाई ना, जितने बाड़ा लड़के रहत बाई ना, वतना ही हरामी हुअत बाई नास काटे। कहा ना बहिनी, अरे लड़का के हमरे करम फूटी का जौने जगह बियाह तय भई गवा। ना नाई तो, अरे का करी, कहूँ बस नाई चला हमार, मन पसंद कई के लाए रहा नास कटाऊ, का भगवती खाई लिए। वही तब जिज्जी, हे ले अभी तक बखान हुआ था, फलाने पतुआ इतना नीक हिन, फलाने पतुआ इतना नीक हिन। अब तो हमें लागत बाई ना कि जितना फलाने पतुआ बेकार हिन, उतना केहू देश दुनिया में नाही बाई बेकार। अरे यही हाल बाई बहिनी ना, मुँह से निकरे देश पसरे। केहू कहिया यहाँ तलुक होई गवा ना, हम उल्टी का जवाब ना दिया है, केहू हमरे दुआरे मुहारे आई गवा होई त। यह बहिनी कलिया झांगुर मेहरारू आई गई हमरे दुआरवा पइहा। तुसे बताई त बाई ना कि जवन मेर भगाइस बहिनी ऐसे, कहीं भाग जाओ हमरे दुआरे पे से, देखाए ना पड़ी, तोहरे से मने के हमें काम ना है बाई। बहिनी ऐसे हम मूड़े फाट पटके तुसे बताई त बाई ललका। अरे हम के धन्य हो लक्ष्मी तोहरे दुआरे पे मुँह ना आई कि चला आवे। का कही जिज्जी, यही लाने जिज्जी, हम अंदाजे कही त बाई कि जिज्जी रहे तब जाई उनके दुआरे पइहा, नहीं त हमार जिज्जी हम जाइत ना लात ना धैत बाई कि धै दियई। नीक करथी बहिनी, ना आवा करो, हम ना रहा करी तो। हाँ, नहीं तो यह हुई कि जिज्जी पतोहिया भगाई दी, त गाँव टोला कस्बा में दुनियन बुराई हुई, त का फायदा बाई बहिनी आवे कइहा। अब का है जिज्जी ना, एक तो लव मैरिज कई के आया है, दूसरे बाड़ी बड़ुच्छी हिन, तीसरे कहिया तुहरे खिया ना रही है, सोचत ही अपने मर्दे के साथे जाई हम। अब वह बहिनी का करी, नाक लज्जा नाई बाई आजकल के पूते पतोहन के। आ बहिनी, 14-15 साल के रहन तब्बे हमार बियाह गौन होई गवा है। या तलुक अपने बूढ़ा बुढ़ऊ का सेवा त रही गयन हम। अब का कहा जाता है बहिनी, कब्बा जिंदगी में, जिंदगी भर तहार बड़कनू परदेसे रहे, कब्बा जिंदगी में ना भवा होई कि हमहू कहन में कि चलबे। हे ले बहिनी, काल के आई अब आई, अब कहत हैं कि हम जाबे उनके साथे। बस जीजी, यही करनवा बाय, यही करनवा बाय, जानी ना तू, यही झगड़ा कचहिया कइ लिहा तू से, झगड़ा कचहिया जब कइ लिहा तो तू अपने कचाई कह देबो कि भैया लेके जा। कहा बहिनी, भैया दहिजरी पुतऊ ना जाने चाही कि काल के दौरी अम्मा बुढ़ाई जइहैं, तो वहीं अत्ता से अत्ता पाल पोस के करिया हैं नास कटाऊ, तो कहूँ एक लोटा पानी सहारा उन्हें ना लागी है। ये अत्ता बात तहार लड़का है, तो तू दौरी रहती अपने लड़का खत्ती, और हम अपने लड़कवा खत्ती नाई दौरियन है। वहाँ का ना सोची है जिज्जी, अरे पहले जमाना के मेहररुआ सोचत रहीन, वैसा ना सोची है। अरे आवत ही 2-4 दिन रह जाती, वहाँ बड़ी बात है। अरे अब तो हम सोची थे पहले पूते बिटिया बियाह करबे बहिनी, सरियारी के दुल्हनिया ना देखे रही, तैसे ही ना चली जइहैं। हे अम्मा, जाइत बाई हम नैहरे, और बनाए देने भात सब्जी बनाई खाई लिहो। तो का करे बहिनी, बतावे आई हो, जाती हूँ ना। अरे हम भीतरा जाबे त न देखबे का बना है का नहीं बना है। जाती हूँ ना, तो का आई हो हमसे धैया पुकारे आई हो कि जाइत बाटे हम। हाँ तो का धैया पुकारे आइत है, जब हम आयन बताएन हम क्या सब्जियाँ ना बना रही तो वैसे चिल्लाबो तू। और खैर हमें कौन बोले जरूरत है, बनाइबो तो खाबो, ना बनाइबो तो ना खाबो। जब ले चार मनई के देख लेता है ना, तो तोरे बड़ा जोश सवार होई जात है। बच्चा है नीक नीक बोलते, चार मेहरारुअन का बैठा देता है दुआरे पइया, तो बड़ा परपंची आवे लागत बा तू है। हाँ, हाँ, जैसे कि तू हमारी आरती उतारता है ना चार मेहरारुअन का बलाई के, अतना थोड़ा सभ्यता हुआ ना, तो तू ई ना कहती अम्मा बनाई खाई लियो। का होत बा यहाँ कचर कचर देखी रे भाई, सुबेरवा से लगाया है दोनों जनी सास पतोह। अरे कम से कम दिन तो अतर जाए दिया करो, झगड़ा लड़ाई ना करा करो। आइ गे पतोह भक्ति ना आइ गे, आइ गे, ये उन्हें तो एको टकारी नहीं कह पावत है कि कह दियो। जात हैं, चला भगवाना चढ़ाए के आवत हैं, चला भगवाना जात हैं। जब भात बनाए रख दे आइन, कहीं कहत हैं कि अम्मा सब्जी बनाए खा लियो, कहो तो सब्जी बनावे लायक नहीं है हम्मे खत्ती। अरे तब का भवा, अब जात हिन तो जाए दियो। हाँ, हाँ, तो है तो यही कहे कहे जात हिन तो जाए दियो। आ हमें मरे परी अब्बे जाबे, अबे जब घास काट लेके अइबे, नांदा सानी करबे, कुलियो करबे, तब चली फिर सब्जी बनाई। जैसे ही ना हमें नैहरे जाए होत है ना, तैसे इनका कपार फाटे लागत है। सोचत है कि हमें करे परी ना। देखे तनी इनका जबान देख लेते कि कैसी इसका चलत है। ये देखो, जग जाहिर कइके तब छोड़िया वही लागे। ये 4 दिन के आए हैं, तब इनके जबानी में चलता है। तोहार कम चलता है बुलंदशहर नहीं के? तुम्हें भौजी, तोहे हम एक रवा ना देब अपने हिस्सा में कि एक रवा दइ दे, ऐसे तो भीख मंगबो। जेका कहा जाते बेदखल कइ दिया तोहे हम, जाने तोहार यह रवैया रही के चलता। रोज रोज के नौटंकी, सही बताइत है ना, तोहार सबके करकस देखो क्या का लइके डूबत है, बताइ देते हम। हैया पर जा तो सके झगड़ा पइहा। अरे ना रहे पूत पतवा तब भी नीक रहा। मरो मिटो सभे। एक काम करियो, जातियो अपन पूत बिटिया मर्द सबका लइके तब जायो। हम केहू ठेका नाई लिखा है बनाए खवावे कइहाँ। ई का है? जब हम नाई रहे तो अपना पुतवा बनाए नाई खवावत रहियो, हैं? तब नाई खवावत रहे कि हम आई गए तब तो तरह मसला दे के लेके चली गई। केहू मर्द जात है ससुरे नहीं है रे। हाँ, जात तो नाई है, लेकिन तुम्हें लइके जाए पड़ी। ये जीजी से झगड़ा का चाही ना करो जानियो। ये ना तो यही हुआ तो भाई बहनी, संझा सुबेर तोहरे के हरदम झगड़े का चाही हुआ करता है। और ये जब केहू के ऊपर बिसाई जाए ना, बस छोड़ दिया वो दोनों जनी वही लागे। क्या क्या ऊपर बिसाई बहनी, क्या क्या ऊपर बिसाई? अरे हमारे ऊपर बिसाई, हमारे भतारे के ऊपर बिसाई, और क्या क्या ऊपर बिसाई? जेका चाहत हैं कि मर मुरा जाए, तेकरे ऊपर बिसाई। चाहत हैं कि बूढ़ा ना रही जाए, अपन छल्ले पटाक उड़ी, इधर उधर खाई, घूमी। हाँ, हाँ, तब हम ही तो चाहते हैं। अरे तू ना चाहत हो कि ये मर जाए तो ताजुब ना है। हाँ, तुम्हें तो हम चाहते हैं मर जाओ ना। तुम्हें जितना हम चाहते, जितना अपने पोता पतोह महतारी लोग चाहते, उतना भगवान ही जानते हैं। लेकिन पतोह पतोह ये चाहते हैं कि महतारी जल्दी से टिकट कटी जाए। देख लो जीजी, देख लो। अब ऐसे ये बात का बतंगड़ बनावत हैं तो ना बोली अब हम जो तो नीक रही, और जब बोल दी तो भाई तो हम बेकार हो जाए है। अब बहिनी हो, दुई में से एक जन का तो संतोष करहिन का परी, चाहे तू करो, चाहे तार बूढ़ा करे। अरे अब ना करबो बहिनी, तब तो कटन जुच करे रहा दिन भर, ना तो बाँट बूट लिया अपन अलग होई जाओ। तो वही जिज्जी, वही सही ना है, ना तू हमरे, ना हम तोहरे। बस यही तू खुश रहा, दोनों तू खुश रहा, तो हम खुश हन। देखियो, देखियो, मुँह निकल आवा। अरे, अबहीं गाँव निकल रहा है, अबहीं चार दिन के आए हैं, तब मुँह से निकल रहा है, काल के दौर बाँट के बिकिन के अंत्या कइ दे हम मैया। ये हम एक रोटी बनाई दे राजी ना है, इनका तो छोड़ दिया खाब लड़का, कि हम इनसे कोनो उम्मीद है। हाँ, हाँ, तो उम्मीद में राखी, जितने तू हमसे रखबो, उतने हम तुमसे रखबे। जीव का चाहे जाता है हमारे। अरे नरक होइगा हमार जिंदगी बियाह कइ के लड़का का पनिया। नहीं तो, अरे कौनो रिश्तेदारी करे होते तब भला जान सुन के तो हुआ था। ये आए हैं हमरे जब से कपारे पहिया हुआ रहा भूजा रहा तहीं दिन रात। अरे हे भगवान, ये हमार पूत पतवा दई रोजी ना करें केहू कहीं है। केहू कहे ना रोजी करें, तू है रोजी ना करें। चलो कल्लू, हियाँ ना रहे के, चलो उठो, कपड़ा पहनो, चलो मामा के यहाँ। हम ना जाबे, हियाँ अम्मा के लगे रहबे। रहो, रहो, अम्मा का लगे, बहुत तरसा हम अम्मा लगे रहे के, तो अम्मा चार चूल्हा का आग ना ले के दे दिए। अम्मा के लगे निकल जाता रहे खातिर, भगवती खाए ना नास कटाऊ, वो छिन मन जाता है अम्मा खातिर। हाँ, हाँ, तो अम्मा निकली ना जाती, तोहरे लड़का पूत बिटिया का राखे कहीं हाँ। हम छोड़बे ना करबे तो रखबो काओ, जब हमें विश्वास होए ना बा तो है सब पता। चलो नास कटाऊ, उठाओ ई। भतारी काटव नहीं खाई। आया है नहीं हमर रुआब देखावे। इनके हम बहिनी रुआब देखबे आए। तोहरे हाथे हमार खाब खर्चा नाहीं कि जौन तू हमरे ऊपर रुआब फेरता है। हाँ, एका जाने रहो। न तो हम भर बुरा केहू हुई ना। हाँ, तो हमहू से बुरा केहू हुई है, एका तो तुहू जाने रहो। भाई मारो जीजी, अच्छा। अरे, जब तक देहिया में जंगरा है जीजी, तब तक काई खाई लियो। बताया दी से तुम्हें हम। ना तो तुम्हें नसीब ना होई एक अन्न। उ तू ही बतइबो तब नाय बहिनी, हमहू जानी का है। बाड़ा पूत बाड़ी बिटिया बहुत हरामी हुआ था, इनसे बच के रहे चाही। हाँ जिज्जी सही कहियो। भाई यह तो बाटे भतार काटी अपने घरा के, वहाँ हमार लड़कवा है, त कुल का गोई लाग है। अच्छा हुआ से जिज्जी, जौन होइगा तौन होइगा, छोड़ो। और बताओ जिज्जी, चलबो उनके यहाँ बलवा करे? तू चलो बहिनी, अब्बे हम आए थे कुल समर सूत करके अपने घर के। ठीक है जीजी, तो हम जाइत बा, जल्दी चली आई, ना तो तोहरे आशा में बैठी रह जाई हुआ। नहीं, नहीं बहिनी, चली अइबे।